जिज्जी, ई बतावा, तू कहत रहू कि जा ब्यूटी पार्लर में ट्रेनिंगिया लइ लिया। का रे दखिनही, अबहीं त तोर दुई राय बाटे। कहत ही नाहीं रहन बहिनी, तुहें ब्यूटी पार्लर के ट्रेनिंग करे जाए के बा त जाए के बा, ई पक्का बा। अगर बहिनी तू ब्यूटी पार्लर के ट्रेनिंगिया लइ लेबू और हमा पास होइ जाबू त तोहार नौकरी लाग जाए। और जब तोहार नौकरी लाग जाए बहिनी त अपने सबके दिन बहुरी आए। हाँ मझिला दुलहिन, देखती नहीं है छोटकी कौन मेर धोखा देहे बाटे। इतना पैसा कौड़ी लगाए के खेत बारी गिरह धई के ओका पढ़ावा लिखावा गवा, कुली करा गा, लेकिन उ तो अपने सबके गटइन काट लिहिस, धोखा दई के चली गए। अब देखा, एनहू बड़का गोबर गणेश है अंगूठा छाप, आ हमहू नाय पढ़े लिखे है दुलहिन। तू ही कुछ पढ़े लिखे है दुलहिन, हुनर सीखे है, त जाए के ओकर ट्रेनिंग लिया, की जान बहिनी ना लाग जाए कहूँ नौकरी, अपने सबके दिन बदल जाए। हाँ छोटकी, देखती नहीं है, चटकीला खिया 2 महीना होए गवा नौकरी करत, झाड़ू पोछा चौका बर्तन करत, 2000 से ज्यादा कहियो दिहिन ही? 2000 हम पाई, 2000 तू पावा, 3000 झिनकू बप्पा ले आवत है। त बहिनी, 7000 में घर का खर्चा चले, 10-12 मनई के। खाइन के त बाय नाय बहिनी, रहाई त जुगाड़ करे के बा। देखती हऊ, गेदहरन के मूड़े छप्पर तक नाय ना। अब जिज्जी उहे उतना पैसा आवत है, खाइन पियन चला जात है, लड़कन के फीसिन फाटा मा, त कहाँ से मड़ई सड़ई छवावा जा? वही से त कहत है छोटका, आजकल ब्यूटी पार्लर के बहुत डिमांड बाटे। छोटा मोटा काम रहत है ना, कार्य कल जाने बिना ब्यूटी पार्लर के है केहू कामे नाय चलत। बियाहे गौने बहिनी दुलहिनी के साज सिंगार मेकअप सैकअप होबे करत है, एशियल फेशियल, मसाज फसाज, और साथे साथे बहिनी घर का जतनी मेहरारू रहत हिन, सब फेशियल करावत हिन एक वरिये से, मसाज करइहैं, थ्रेडिंग उखरवइहैं, हाथे महकै बार, गोड़े महकै बार, बार सेट करइहैं, मुंह सेट करइहैं। बहिनी बहुत फायदा बाटे ब्यूटी पार्लर में। अगर बहिनी तू ट्रेनिंगिया लइ लेबू ना, त आपन निजी खोल लेबू त महीना का 50-60 हजार कमाबू। सही कहत है जिज्जी, हम ब्यूटी पार्लरवा सीखे है, बस खाली ट्रेनिंगिया लइ ली, तबने हमें सर्टिफिकेटवा मिल जाए। आ सर्टिफिकेटवा मिल जाए जिज्जी, तब चाहे जहाँ ब्यूटी पार्लरवा खोल लिया। तब बहिनी बैठी के थुकताए है, जा झटपट तैयार हुआ और जा ट्रेनिंग। कहो जिज्जी, ई बतावा, अगर हम ट्रेनिंगिया करे चली जाबे, त 9 बजे से जाबे, संझा के 4-5 बजे अउबे, त जिज्जी घर क कमवा कैसे होए? और तू हूँ चटकीला खिया ना जाबू, त पैसवा कहाँ से मिले लड़कन बच्चन के खवावे पियावे का? वकै चिंता ना करा छोटका तू, अब्बे हम हाली हाली कुल काम कई के, खाना पीना बनाई के, लड़कन का खवाए पियाए के स्कूले भेज के, तब वही लागे ड्यूटी चली जाबे। हे जिज्जी, एक समस्या और बाटे। हुआँ जात रहन चटकीला खिया त बिट्टी के लेहे जात रहन, वही दूध दूध पियाई दियत रहन। और ट्रेनिंगिया में थोड़ो लइके जाए देइहैं। बिट्टी के चिंता तै ना कर, बिट्टी यहीं रहे। अब्बे केहू खिया से दूध दूध ले अउबे, दई दियब अम्मा पियाए जइहैं बिचवा बिचवा में। ओकरे बाद कमवा धंधवा कइके उनके घर के हम भागी नहीं आउब दोपहरवा तक। लेकिन जिज्जी दूधवा कहाँ पउबू? के दूधवा ना दियत उधार। अरे मझिली ओके चिंता ना कर, अब्बे जाबे हम छगड़ी के दूध गारी लाउब यहीं अरिया बगलिया केहू खिया से। लेकिन बड़की दुलहिन, रोज रोज ऐसे केकरे घर से तू लइके अउबू दूध? हे अम्मा, तू चिंता ना करा, पुरबहा के दुई तीन गाय हईन, अब गइयन का खवाए ना पउतिन। एक दिन बहुत मारत रहिन, कहत रहिन, "भतार काटा, तुमका खदिया देबे, चली जाबू कहूँ।" त हम कहन, "काहे के बहिनी, काहे के मारत हऊ? गऊ माता हुए, गऊ माता के सेवा करे के चाही, मारे के नाय चाही।" त कहत रही, "का करी बहिनी, तीन तीन गाय होई गई, हम बहुत परेशान होई गए हई, इतना इतना खात हिन, हम खवाए नाय पावत हई।" आ जानत हऊ अम्मा, कहत रहिन, कहियो रिसी लागे, लइके जाबे नदियवा पौड़ाई के, अउ खदिया देब कहूँ चली जाए जंगले वंगले में। आही रे हमरी मैया, त तै कुछ कहे नाय है? कहेन है अम्मा, हम कहेन, जा पुरबहा बहिनी, ऐसा नाय कहे के चाही, गऊ माता हुए, सेवा करबू पुण्य पउबू। कहत रहिन कि का करी बड़की जिज्जी, केतना पुण्य कमाई, एक जनी हुए त संभाल ली, दुई जनी हुए त संभाल ली, तीन तीन जनी होई गईन, ऊपर से एक एक ठो बछवा बछिया पैदा कई दे हैं, कहाँ ले हम सेवा करी? आ कहत रही केहू लई जात त हम ऐसे फ्री में दई दीत। हाँ, त जात हई अम्मा वही पुरबहा वाली गइया हाँकि लउबे। अब वही दुइये तीन दिन भवा बा बच्चवा देहे। तब तो बढ़िया बारे बड़की दुलहिनिया, जा लै आव, लै आव, हमका मौका जाए कि हमहू घासी वासी छुअली लाउब, ओका खवावे भर का बहुत चारा होई जाए। अरे अम्मा, ना घास लावे पावा जाए, तो ऐसे ले जाए के बांध दियब चकरटवा, दुनियन घास भइबा खुदे चर के अघाई जाए। चिंता ना करा जीजी, कलुआ स्कूल से आए, कलुआ झिनकुआ लइके पठाई दिहु, जइहे चराई लइहे। तब का रे छोटकी, दूध के चिंता ना करते, दूध के व्यवस्था हम कई लिहन जान ले। अब तै जा तैयार हो, जा ट्रेनिंगिया ले। पगल आइ गए हो जीजी, आज थोड़ा जाए के बाटे, आज खाली जनाई के गवा है, बिहान सबेरे से जाबे। अच्छा चला ठीक बाटे, चला फिर बहिनी बनाई लिया जाए खाना वाना, सनकेरे खाए वाए के सोए जावा जाए। सबेरे उठ के जौने काम धंधा कुल कई के और तू चली जा बहिरी और हम चली जाई चटकीला खिया काम करे। भिनौखा 4 बज गवा बहिनी, अब चली हाली हाली बर्तन वर्तन धोई ली और धोई के चौका लगाई ली और झटपट नहाई के खाना वाना बनाई के धई दी, तब वही लागे जाई ट्रेनिंग पे। नाही तो बहिनी, हमार जिज्जी अकेले काव काव करिहैं बेचारा, घरहू काम करिहैं, फिर ओकरे बाद जइहैं चटकीला खिया काम करिहैं, फिर अइहैं तो फिर घर के काम करिहैं, बहुत मेहनत पड़ जाए उनका। काहे से बहिनी, हमार बड़की जिज्जी और हमार बड़कऊ हमरे सबकी ताईं बहुत कुछ करत हैं। हाली बहिनी, अबहीं झुलफुले होत बा, हाली हाली मांज ली, वही लागे दूसर काम करी। आई गई सावन कई बहार, आवा भोले मोरी नगरी, आवा भोले मोरी नगरी, कि आवा बाबा मोरी नगरी। आई बा सावन कई बहार, आवा बाबा मोरी नगरी। का बताई बहिनी, एतनी गरीबी आइ गवा, एतनी परेशानी आइ गवा हमरे सबके ऊपर कि दाल सब्जी खाए कहियो रोजी नाहीं होत बा 2 महीना से। उहै चटनी भात, उहै नून भात। हे भोलेनाथ बाबा, कहिया हमरे सबके दुख दूर करबा? चला आवा भोलेनाथ बाबा, कहिया हमरे सबके दुख दूर कई जा। दुनिया में सबके दुख दूर कई दिया तहा बाबा, कहिया हमरे सबकी ओरिया नजरिया फेरी लिया। एक दिन आवता है भोले बाबा मोरी नगरी, मोरी नगरी हे बाबा मोरी नगरी। एक दिन आवता है भोले बाबा मोरी नगरी। ओ ही रे हमरी मैया रे मोरे बप्पा, का रे मझिली, ई तैं काव करत है? का भवा जिज्जी? बर्तन त मांजत है। धत तेरी की, जा बहिनी, केतना तुहे समझाई, तू अपने वाली करबू, हमार वाली त तू सुनबई नाई करती। काहे जिज्जी, का होइगा, कवन गलती होइ गई? तुहसे हम कहे रहन है कि सबेरे उठियो, नहायो, धोयो, अपन तैयारी कियो और जायो ट्रेनिंग पे। घर का काम हम सब निपटाई लियब अकेले, और वहूँ चली जाबे। नाही जिज्जी, अब कुल कमवा तोहरे ऊपर अकेले छोड़ दी, यह अच्छी बात ही ना हुए। कुछ कमवा कराई लियत है जिज्जी, तब वही लागे नहाए धोए के जाबे। नाही, ज्यादा दिमाग जिनी लगावा, जानी कि नहीं? ट्रेनिंग खूब मन लगाए के करा, जितने ज्यादा देर ले ट्रेनिंग सीखबू, उतने ज्यादा आए। कहे ना यहाँ कि तीन शिफ्ट में चले, 7 बजे से 9 बजे तक, 9 बजे से 12 बजे तक, और 12 बजे से 3 बजे तक। तो तू दुई शिफ्ट में सीखियो, जौने जल्दी तुहे आवे। अरे जिज्जी, तोहरे ऊपर बहुत ज्यादा काम के प्रेशर होइ जाए, इतना काम कई ना पउबू, बीमार होइ जाबे। बड़ी आए हो, बीमार होइ जाबे। अरे खाए पी के इतनी बढ़िया देहिया बनाए है, कहिया कामे आए। देखा छोटका, हमार बात ध्यान से सुना और दिल से सोचा, जानियो। देखा बहिनी, इतनी मजबूरी झेलत हई हम, इतनी मजबूरी जिंदगी में कभो झेले नाई रहन है। नैहरे में अपने इतना सुख किहे रहन बहिनी कि आज तकले खटिया पर से उठ के खाना नाई खाए रहन है। खटिया पे खाना मिल जात रहा, खटिया पे पानी। लेकिन बहिनी, उहे कहा नाई ना, नैहरे में जवन ना किहे रहा, उहो ससुरारी में करे के परत है। आज बहिनी जवन दिन आए गवा बा कि हमें दूसरे घरे चौका बर्तन करे के परत बा, मजूरी करे के परत बा, ऐसे खराब दिन भला कब आए? यही के मारा कहत हई बहिनी, तू पढ़े लिखे हयू और जल्दी से ट्रेनिंगिया लइके और जल्दी से दुई पैसा कमाई लागा। काहे से बहिनी, ई मजबूरी अब हमसे झेली नाई जाती बाटे। जानियो, घर के काम में कवन टेंशन बहिनी, 4-6 महीना तोहार ट्रेनिंग चले, 4-6 महीना हम खूब अच्छे से संभाल लियबे, ओकर कुल दिक्कत ही ना करा। कुल गेदहरा के संभाल लियबे, और गोरू बछरू मंगाए है गाय बहू के संभाल लियबे, बूढ़ो के संभाल लियबे, और चटकीला खिया काम करे जाई थी उहो हम कई लियबे। आही रे हमरी मैया, इतनी मजबूरी देखत देखत जिज्जी हमार एकदम पाक गए हैं, बहुत परेशान होइ गए हैं। आखिर इतनी बढ़िया इज्जत सम्मान रहा समाज में, अब आज ई दिन आइ गवा कि चवन्नी नाय रहत जेबी में, अब कौनो हबी दबी पर जाए तो दूसरे के आगे हाथ फैलावे के परत है। जिज्जी सही कहती हैं बहिनी, पैसा जान लिया सब कुछ बा आजकल के जमाना में। पैसा बा तो जान लिया इज्जत सम्मान बा, और पैसा नाय ना तो इज्जत सम्मान नाय ना मनई के। आज इतना सब कुछ हमरे सब किहन छोटका के साथे, और छोटका नौकरी पौते हमरे सबका गटई काट लिहिन, एकदम बदल गई बहिनी, कौनो मतलब ही नाय रखतीन हमरे सब। अरे छोटकी, अगर झिनकुआ उनकुआ कलुआ उलुआ चला जात ही उनके दुआरे ना, तो जवन मेर डंडा लइके खदिया रहथिन, कहिया हमरे दुआरी आया जिन, वही वारी रहा गंधा उरऊ। कहाई दिया जिज्जी, कहाई दिया, उनके समय बा कहि लिए। कहियो हमरे सबके लड़के नहाए धोए के सेंट पेंट लगाए के टहरी हैं, का ऐसे ना रहे दिना, हमरे सबके दिना बदल। अरे बहिनी, अब्बा मन का लड़के दुआरे बैठ के बिस्कुट खात रहे, टाफी खात रहे, ना कौनो फल फ्रूट खात रहे, अपने सबके लड़के पहुँच जाए, तुरंते कहिए कि हे, ए ला बच्चो, चलो अंदर चलो, देखो हाहे लोग आ रहे हैं, दलिद्दर लोग आ रहे हैं, देख लेंगे तो टोना लगाई देंगे, तुम लोगन का पेट झरे लागेगा, तुम लोग बीमार पड़ जाओगे, तुम लोग परेशान होइ जाओगे, तुम लोगों को टोना लाग जाएगा। अरे बहिनी, काव कही, जवन जवन बोली बोलत है, जवन जवन बोली बोलत है भतरा काटी, कि काव हम कही बहिनी। कहै दिया जिज्जी, कहै दिया, अपने सबका दिन लौटइहैं भगवान। का दुखा परा बा त सुखा ना आए? सुखा एक दिन आए जिज्जी। यही के मारे कहत है बहिनी, ई चूल्हा चौका क झंझट छोड़ा, जाके तू ब्यूटी पार्लर के ट्रेनिंग लिया। अच्छा ठीक बा जिज्जी, ठीक बा, तू कौनो खान करी घर के कमवा, अब हम तन मन लगाई के आ जात है ट्रेनिंग लियबै। हाँ जा, जा देख वही गैसिया पे हम चाह बनाई देहे है और थोड़ी घुघरी बनाई देहे है, जल्दी से नहाए धोए के पूजा उजा कइके खाई लेहे तब जाए। और दुपहरे अउबी तो खाना वाना बनाई धरे रहब, आपन खाई लेहे। अरे हमार जिज्जी, तू केतनी अच्छी है, केतना तू सबके बारे में सोचत हियो। चुप रहा बहिनी, हमार फर्जवा जवन बा तवन हम निभावत हई, और का फाजिल करत हई। अब तू उठा, जा जल्दी, जा नहाए धोए के ट्रेनिंग मा। ठीक बा जिज्जी। हाँ नाही तो देखत हऊ बहिनी, हम तो सोचत हई कौनो खान मझिली हमार ट्रेनिंग मा पास होइ जाए, नौकरी लाग जाए, यहू के दू पैसा कमाए लागे, हमरा सबके दिन बदल जाए। अइया इहै चूल्है चौका में भिराए चाहत हैं, आए नहीं भदियली माँजे। अरे बहिनी, भदियली कराही माँजे ताई हम हई ना, ए नहीं तो बहिनी जब पढ़े लिखे हइये ना है, अंगूठा छाप है, तब भदियली कराही हमहीं माँजी। जे कुछ काबिल बा बहिनी, उ तो कुछ कइ लिए। छोटकी तो गई बहिनी तैयारी करे, लावा हम हाली हाली बर्तन अर्तन माँज ली, झटपट जाई चौका लगाई के, आ झटपट दाल भात सब्जी रोटी बनाई के धई दी। गाय लगाई के धई दी, दूध थोड़ी गरमाई दी, बिट्टी का पियाई देइहैं अम्मा, ओकरे बाद हमहू आपन चली बहरियाए परी, चली जाई कामे पर। कलुआ और झिनकुआ से कहिन दे है, आ स्कूल से अइहैं, तवन हम गइया चराइन लइहैं। देखियो बहिनी, सब काम हाथ हाथ होई गवा, आ दखिनाही झूठे परेशान रही। अगर बहिनी सूझ बूझ और समझदारी से परिवार चलावा जाए ना, तो इतना आसानी से, इतना प्रेम से सब काम होई जाए कि झगड़ा और फसाद करे जरूरत ही न पड़े। लेकिन बहिनी जानती ना, कुछ मेहररुआ ना बिना झगड़ा के झगड़ा करे चाहत हिन, जैसे झगड़ुआसी रहत हिन हरदम। हाँ, बिना झगड़ा के उन्हन का मजा ही ना आए होते। बहुत मेहरारू के ना बहिनी झगड़वा में बहुत आनंद आवत है। जबले झगड़ा ना करते तबले पानी और खाना कुछ पचबे ना करते। होए बहिनी, जे होए ते होए, हमहू हमार देवरान बहिनी सही है, बाकी दुनिया जाए भाड़ में। ए नहीं तो। देखियो बहिनी, बिटिया के लेहे लेहे दाल भात सब्जी रोटी कुल बनाई लिहन। बिटिया चीं से मुँह नाय करिस। अरे तो बहिनी, 3 महीना होइगा हमरे छोटकी का ट्रेनिंग पे जाते। 3 महीना में बहिनी हमरे देवरनिया के बिटिया हमका चीन्है लाग। अब बहिनी हमरे देवरनिया के लगा जाबे नाय करत, हमरे लगा रहत है। उ लियबो करत बहिनी तबो हमरे लगा चली आवत है, ओकरे लगा जात त रुअवै लागत है। इहै आ बहिनी, जेहिन गेद गेदहरा के लाड दुलार दिए, खवावे जियावे, उहै जान लिया महतारी से बढ़ी के बाय। अरे बड़की दुल्हनिया, तैसे कही थी कि नतिनिया के हमका दइ दिया कर, हम खिलावा करी, त तै हाली हाली खाना वाना बनाई लिया कर। हिया अम्मा, का हम करबै करी, जबले एका गोदिया में नाई लिहे रही, तबले हमरा मना नाई लागत। ई रहत हमरे लगा, त चाहे रोवतिन रहे, तब हम कुल कमाव हाली हाली कई ली थी। ई अगर हमसे दूर होई जात अम्मा, त हम टहलिया कई नाई पाई, हमार मना ही नाई लागत। देखा जिज्जी, हमरे बिटिया केतना मोहाई लागिन। अच्छा हे जिज्जी, रोटिया ना बनी हुए त लावा बनाई दी, तब जाई हम ड्यूटिया। आह देखा, रोटी बनावे जाती हैं। मने तू रोटी ना बनाबू त रोटी ना बने, हैं? हम दाल भात सब्जी रोटी कुल बनाई के धई देहे हई। और दुई कवर खाई लिया बढ़िया गबा गबा मार लिया सटा सट घर में, तब वही लागे जा। नाही जिज्जी, अबहीं कचालू बनाई के देहे रहू, पराठा देहे रहू, आ चाह दिहू, कुल खाए पे है जिज्जी, अबहीं भूख ही नाई लागबे। वैसे जिज्जी दोपहरवा छुट्टी होई जात चली आई थी एकदम, दोपहरे आउब तो खाबो आब। अच्छा हने ले, बिट्टी के तिनची दूध पियाए दे, तिनची चटाए दे, तब वही लागे जा। और या जिज्जी, दूध वूध रहा दिया पियावे ना बे, मुत्ती उत्ती कई दे सड़िया पे, उहो जहमती होए। वही गइया दूध पियाए दिहु। गजब महतारी हो बहिनी, तोहरे एतना नॉलेज नाई ना। बतावा भला, 3 साल का लड़का जबले ना होई जाए, तबले महतारी का दूध परमानेंट पियावे के चाही। अगर मान लिया दूध ना हुअत रहे, कौनो दिक्कत परेशानी हुए, तब गाय भैंसी के, छगड़ी के और डिब्बा के दूध पियावे। खैर, बकरी के दूधवा तो ठीक है बा, बकरी के दूध 36 रुपया काटत है, ओका तो हम पियउबे करी थी सबेरवा सबेरवा, लेकिन महतारी के दूध ज्यादा इम्पोर्टेंट हुअत है बहिनी। दूध पिया दिया तब जा वही लागे, कुछ करे के नाहीं हम कहत है। अरे जिज्जी, तोहरे आगे तो ब्रह्मो हारी जइहें। हे लावा, लावा दिया पियाई दी। जा, खटिया पोलर जा, नीक के पियाई दे, तब जा। बस बहिनी, 3 महीना और बचा बा, 3 महीना ट्रेनिंग और होइ जाए हमरे छोटकी के, ओकरे बाद बहिनी, चाहे नौकरी लाग जाए, चाहे कहूँ चौराहा बढ़िया आपन खुद के खोल ले। वैसे तो बहिनी ओतना पैसा बाय ना, लेकिन सुनत हई बहिनी, जहाँ पढ़ती बाटे सर्टिफिकेटवा बन जाए ना, तो सर्टिफिकेटवा पे जौन सिखावत है सरकार, माने सरकार 10-20 हजार दे रोजी रोजगार करे के ताईं। बस बहिनी, चाहे नौकरी कइ ले हमार छोटकी, और चाहे आपन निजी खोल ले। जहाँ हमरे देवरानी के नौकरी लागी बहिनी, तहाँ हम चटकीला खिया काम धंधा सब बंद कइ दिया बहिनी। हाँ बहिनी, 4000 देतिन ना तो जान लिया दिन भर हमें खटाए के मारी डावत हिन। चूल्हा, चौका, बर्तन, कपड़ा, गोबर, पानी, घास, भूसा बहिनी, कोई करावत है चटकीलिया। काव करी हो बहिनी, हमरे घरे इतनी मजबूरी बा, वही के मारे हम करे जाई थी काम उनके खिया। नाहीं बहिनी, उनके खिया हम ताके न जाई। बदलाई दिया बहिनी हमरो समैया, तब चटकीला भतार काटो के बताऊ, जौन इतना खटावती है हमका। कहन बहिनी, इतना खर्चा बा हमरे, इतना मेहनत करावती है, एक आध हजार बढ़ाए दिया। लेकिन जब कहा चटकीलिया भतार काटी बढ़ाए हुए, एक दिन बहिनी फोने में कहत रही अपने मनसेधू से कि नौकरानी रखे हई, 12,000 रुपया खर्चा परत है, और 12,000 खाता में भेजे जाए एक्स्ट्रा। बतावा बहिनी, मनसेधू से 12,000 रुपया लिया थिन नौकरानी के दिए के, लेकिन बहिनी हमका दिया थिन खाली 4000। जा चटकीलियो भतार काटा, तोहार सत्यानाश हुए। हे भोलेनाथ बाबा, तू देखा जितना अन्याय चटकीला हमरे साथे करतिया है। चली बहिनी, हाली हाली गइया का चारा पानी खवाई दी, लगाए वगाए दी, फिर जाई हमहू ड्यूटी। नहीं, 5 मिनट लेट होइ जाए बहिनी, तो 100 रुपया काट ले चटकीलिया। हाँ? भोले बाबा किसी को गरीबी ना दो, गरीबी दो मगर बदनसीबी ना दो। भोले बाबा किसी को गरीबी ना दो, गरीबी दो मगर बदनसीबी ना दो। झिव, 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 खड़ी रहा गौ माता, खड़ी रहा, खड़ी रहा, गार लिए दिए एक लोटा और। अरे बहिनी, जान लिया, जब से हमरे घरे गौ माता आइ गई, तब से हमरे घर के गेदहरे पेट भर के खाना खाए लागे। नाय बहिनी, नून भात दई दी, त तिनची तिनची खाई लिए, वही पानी वानी मिलाई के, और पेट भर के खाबे न करे। राम धे कहत हई बहिनी, जब गइया लइके आयन है, मर के एकदम आन्हर भई रही, हड्डी न हड्डी देखात रही बहिनी, जय पांजर रही तय पांजर गिन लेती। हाँ, ये समियर केहे रही, उहे पुरबाही बहिनी, दूध गार लेत रहिन बहिनी कुल, न बछिया के पियावत रही और न गाय के सिंघुराई देती रहिन। दूध कुल गार लिए बहिनी, खाए के दियबे न करे, ऊपर से पानियो बछियो पियती रही, तो बतावा बेचारी दुबराए ना। लेकिन बहिनी जब से हमरे घरे आए बाटे, तब से जान लिया हमार लड़के स्कूल से आई हैं, लइके चला जात है बहिनी जंगले में चरावे, खूब अघाए के चराई लावत है। फिर बहिनी सबेरे तिनची देर जात है टहराई लियत है, और संझा जूनी बहिनी राती के अपन जूठ कूठ रहत है, भूसा रहे और पिसान उसान मिलाए के अपन चलौना दे दी थी, गौ माता खाई लिया थी। राम धे कहत है बहिनी, 2.5-3 लीटर दूध है एक टाइम में दिया थी। और चटकीला खिया, चटकीला खिया बहिनी, 1-1.5 लीटर दिए मुश्किल होइ जात रहा। हम तो बहिनी अब्बे हचक के गारी ली ना, तो 4 लीटर दूध निकल आवे, लेकिन बहिनी हम गारी ती नाय, हम कही तो बछिया वो पिए, जब एक ठू हइये बाटे, एक बछिया और बढ़िया तैयार होइ जाए। अब बहिनी दूध गारी के बढ़िया धई दी थी, खौली जात है, और एक लोटा निकाल दी थी गरमाई के, लड़कन की ताई धई दी थी, वही सब दूध भात रोटी दूध कुल खाई लिया थे। अब संझा का आई थी बहिनी, धई दी थी, दही जमाई दी थी, दही जाम जात है बहिनी, दूसरे तीसरे दिन माठा मार ली थी, अपन गदहरे माठा खाए, दही खाए, और घी बहिनी इतना बड़ा डिब्बा में, माने 5 लीटर के डिब्बा में घी बटुअरत है। आधा 1 किलो घी नपचाए गए होए बहिनी, हाँ, आधा 1 किलो घी बटुअर ले है। देखियो बहिनी, गौ माता के सेवा करे से कितना फायदा हुआ था। हम तो कहत हई बहिनी, अगर गाँव में रहे और रहे के ठौर ठेकान हुए अपना का, चौवा चांगर राखे का, तो एक गौ माता जरूर राखे और गौ माता के सेवा करे। ऐसे बहिनी पुण्यो मिलत है, दूधो माठा खाए के मिलत है, और बहिनी तपता अपता तापे के ताई नाई, चूल्हा पे खाना वाना बनावे के ताई, भौरी चोखा बनावे के ताई, लकड़ी कंडी होई जात है। हम तो बहिनी ये बरखा खतम हुए, खूब जम के कंडी पाथब। पाथी पाथी बहिनी वही झुरवाए झुरवाए रख लियबै लकड़ी पे, सबके ढाँक दियबै। हे बहिनी जानत है, कंडियो बहुत महंग बिकात है। हाँ, कुछ ना बहिनी, 4-5 हजार का बेच लेबै कंडी, तो कुछ पैसा होई जाए। देखती नहीं बहिनी, इतनी मजबूरी बाटे, हमरे खिया जान लिया 100-50 रुपया कम पड़ जात है, केहू दियत नाय। अच्छा हे बहिनी, तोहरे सबसे बतलाए लागी थी ना, तो तोहरे सब जनी हमका जाए नाहीं देतू। अब यहीं बतलाती रहि जाब तो हमार ड्यूटी जाए म लेट होइ जाए। चटकिलिया तुरंते 100 रुपया काटे। चला ठीक बा बहिनी, अब जौन बाद में बतलावा जाए। चली दूध वूध धई दी और चली हमहू ड्यूटी। भगवान से मनावत है जल्दी जल्दी हमरे देवरनिया ट्रेनिंगिया पूर हुए। नहीं तो खड़ी रहा गऊ माता, जाई दूध धई दी गरम हुए, तब आई तुमका बहरियाई दी, पानी वानी देखाई दी तब जाबे। अरे दुलहिन बस करा, रहाई दिया, का रोज रोज बार बार हमार बान्हा थी। अब हम पुरनिया होई गयन, कौनो हुआँ लौंडिया नाय है कि हमें चार ठो लवंडा तकिहैं। तुहू गजबी है अम्मा, का जवान रहे तबे शौक सिंगार बार बार झारे। अबहीं बाबा जिंदा हैं, तोहार अही बात बना बा, तोहार सुहाग बना बा, त तिनची टेंट पेंट से रहा करा। चुप रहती दुलहिन, अबहीं तोहरे सबके उमर समय बा, तू सब आपन सजे बजे रहा करा। हमार का बुढ़ौती में आइ गे, हमरे सजे बजे कौन फायदा? नाही अम्मा, जबले बाबा जिंदा हैं, तुहू खूब बढ़िया सजे बजे रहा करा। जिंदगी में और का बा? अरे दुलहिन, हम तो इहे सोची थी कि भगवान तुहका केतनी एनर्जी दई के पैदा किहे हैं। राम धे कहत हई, सबकी ताई हरदम कुछ न कुछ करती रहत ही। देखी थी मझली के पठाई दिया थू नौकरी पे सबेरहिन, और चौका, बर्तन, खाना पीना, कपड़ा लत्ता, लड़कन से लइके बूढ़ जवान तक सबके कपड़ा लत्ता धोवा। और एक ठू गाय बाटे, ओके सेवा पाती करा। ओकरे बाद बहिनी नौकरियो करे चली जात हू चटकिलिया खिया, लौट के आवत ही तबो ना एको मिनट बैठत हू, फिर कुल काम अकेले करत हू। ऊपर से लड़कन के सेवा, हमरे बेटवा के सेवा और हमार सेवा बराबर तू करत हू। राम धे कहत है दुलहिन, तुमका भगवान बिटिया नाय, जान लिया देवी के रूप दई के पैदा किहे हैं, देवी के। नाही अम्मा, ऐसन बात ही नाय ना। अब अम्मा जिम्मेदारी बा, घर के बड़ी बड़कवा पतोह है, तब आखिर हम ना करब त के करे? तू ही बतावा। इहे बात बा अम्मा, और कुछ ना। अरे दुलहिन, यही गउँवा में बहुत जने खिया देखे है घर के बड़ी पतोह। का बताई बहिनी, 4-6 महीना ना रहत बीतत साथे, तुरंते बहिनी भतार लइके अलगे होइ जइहें। कहिहें हम सबका बनाए खवाए ना पाउब, सबके खर्चा ना देखि पाउब। बहिनी, कि तो अलगे होइ जइहें, कि तो भतार लइके परदेस भागि जइहें। लेकिन दुलहिन, तोहरे अंदर एतना सहन शक्ति बा, एतना दया बाटे, एतना त्याग बाटे कि हम काव कही। अम्मा हो, हमरे नाय, तोहरे अंदर बहुत ममता बा। आज अम्मा तू हमका एतना ना मानत होतू, ना हमारे एतना इज्जत करत होतू, अपने बिटिया समान ना समझत होतू, तो हमहू ना कुल कइ पाइत। उ तो कहा अम्मा, कौशल्या माई खान तू हमका मिल गए है सास, तो जान लिया अम्मा हमरो मना लाग रहत है। हे सासू तू तो बाट्यू जिए के आधार हो, नजर ना लागे और केहू के। हे सासू तू तो बाट्यू जिए के आधार हो, नजर ना लागे और केहू के। अरे छोटका, आइ गए ट्रेनिंगिया मा से। हाँ जीजी, आज 6 महीना पूर होइ गवा, बस 5-6 दिन के बाद हमरे सबका पेपर हुए वाला बा। चला बहिनी, अच्छा भवा, कम से कम तोहार फाइनल होइ गवा, ट्रेनिंग पूरी होइ गई। अब जीजी इहे कोशिश करत है कि खूब मेहनत से, ध्यान से पेपर दी, तौने पास होइ जाई बढ़िया नंबर से, तब की जान कुछ जुगाड़ लाग जाए नौकरी वोकरी। काहे ना छोटकी, त खूब मन लगाए के अपन जवन करे क होए करो 5-6 दिन, और सीख जाए के वही कमरा में। मन कहे हमरे बरौनी वरौनी कुल उखाड़ डार, बूढ़ा हईन बूढ़ा को उखाड़ ले, हमार बार बार काट काट सेट कई दे, अम्मा काट के सेट कई दे। जतना बहिनी ट्रेनिंग करे क होए, 2-4 दिन में हमरे सबके ऊपर कई डरा, लेकिन तहिका पास हुए के बाद, हुए के बा का जान लिहे। ठीक बा जीजी, त लावा फिर तोहार बब कट काट दी, अम्मा को काट दी हैप्पी। अरे भगवान, एक मेर त काटे है चुरकी, अब यहू ले ज्यादा फैशन कर कटबू हमार। गउँवा के मेहररुआ देखिहैं त इहै कहिहैं कि खाए के अटतै नाई ना, बूढ़ा के फैशन बड़ा भारी। ये अम्मा, जे कहत हुए वही कहै दिया। हाँ, अब अपने सबके दिन बदले वाला बा, अब सबके बोलती बंद हुए जल्दी। ट्रेनिंग पूरी होइ गए बा, बस छोटकी पेपर में पास होइ जाए त जान लिया तुरंत एक नौकरी लागे। हाँ जीजी, सही कहत हऊ। हमहू इहे सोचत हई कि खुद के खोले से अच्छा बा जीजी, सरकारी मिले, बढ़िया आराम से जाबे दुकानी पे, अपन काम करबे और संझक चली आउब घरे और महीना के पैसा मिल जावा करे, दुनिया भर के झंझटे खतम। हे जीजी, भगवान भोलेनाथ बाबा और पार्वती मैया से प्रार्थना करा कि हम पास होइ जाए। चिंता जिन कर मझिली, इतना मेहनत से ट्रेनिंग देहे है, तै जरूर पास होबी। भोलेनाथ बाबा जरूर तहिका सफल करिहैं। हे जीजी, हम तो जौन मेहनत करे है, करेन है, लेकिन जीजी हमरे पीछे तू बहुत मेहनत करे है। हमका तो पठाई दियत रहिउ ट्रेनिंग करे का, सारा काम घर के तू संभारियो, सारा खर्चा तू संभारियो, बहुत सारा जिम्मेदारी तो तू संभारी जिज्जी, हम काव किहे है। अच्छा बस करा बस, अब ज्यादा का बोधन ना करा। चला अब आए हो, खाना वाना खाई लिया और तिनची आराम करा। चाह वाह बनाई दी, मन कहे एक आध घूंट पी लिया। अच्छा बस करा जिज्जी, तू तो लागत है जैसे हम बड़ी होइ गई, तू छोट होइ गई है, हरदम तू ही कुल कई के दिया थी। अब हम चलत है चाह बनाउब, अब देब सब जने पिया जाए। अच्छा ठीक बा फिर, ठीक बा फिर चल बना। वही सिकहरा दूधवा धरा बाटे भदेलिया में, उतारी लेहे, जवन बनावे खोए बनाए लेहे चाहिए। चला अम्मा हियाँ से, चला वहाँ बैठा ना, हियाँ मच्छर वच्छर लगी है, बस संझा हुआ थी बैठे। चला वहीं दुआर धुआं में सुलगाई वहीं बैठा। का रे बड़की पतोहिया, देखत हई हम, कब्बे से तोन्हन डंडुअरवा काई का झांकत हा। अरे हिया अम्मा, तू नाई जानती हो? जानत होई त का करे पुछबई करी तोन्हन से। ये अम्मा, मझली जवन ट्रेनिंगिया दिहे बाटे, आज वही का फाइनल रिजल्ट निकरे वाला बाटे। अउतिन हुए मझली, वही के मारा वही के लखत हई अम्मा, सोचत हई केतनी जल्दी आवे, केतनी जल्दी पता चले कि पास भई कि फेल। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, मम्मी आ गई। अरे कहाँ रे कलुआ, कहाँ? वह देखा बड़की अम्मा, या पहुँची हैं चकराटवा पर। अरे हाँ रे कलुआ, तैं तो सही कहत है, पूरा तुअर माई आई। हे भोलेनाथ बाबा, हमरे पतोहिया जरूर पास कई दिहा, तबे हमरे सबका कष्ट दूर होई पाए। आही रे हमारी मैया, का भा मझिली, काहे के मुँह लटकाए है? का बताई बड़की जिज्जी, हम तो फेल होई गयन। का? का कहे मझिला? फेल होई गयो? हाँ जिज्जी, हमरे सथवा जेतना जनी रहीन सब पास होई गई, हम ही फेल होई गए। ओही रे हमारी मैया रे मोरे बप्पा, ये भोलेनाथ बाबा, ये शंभूनाथ, ये पार्वती मैया, ई काव कई दियो? अरे हमरे लड़िकवन के सुखा तुसे नाई देखी जात बा, सारी जिंदगी हमरे लड़िकवन के दुखे में रखबू? जा भोलेनाथ बाबा, दुनिया के मनई की जिंदगी सुधार दिया था, हमरे लड़िकवन के दुखा तुसे नाई काटा जात बा। अहि रे मोरी मैया रे मोरे बप्पा, कुलिया रे मनवा माटी में मिलिन गवा रे मोरी मैया। ओहि रे मोरी बहिनी, हमका लागत बा डिप्रेशन में होई गए हमार छोटकी का। लागत बा बहिनी डिप्रेशन में आई के हमार छोटकी पगलाई गए। हे भगवान, ई का कई दिया? ट्रेनिंगिया में पास नाई भई बहिनी, वही के मारा हमार छोटकी पगलाई गए। अब का होए? अरे हे जिज्जी, हम पगलान वगलान नाई हई। अरे हे जिज्जी, जोर का झटका है जोरों से लगा, हाँ लगा, हाय लगा। अरे हे जिज्जी, हम फेल नाई भए हई, हम तो सबसे ज्यादा नंबर से पास भए हई। कहियो बरियावत नाई रहन तुमका, लेकिन आज हमरे गुस्सा ही लागी बाटे। जा भतार काटो, तुम तो हमार जियरा निकार देहे रही। अरे हे जिज्जी, हम पास भई गेन, अब हमार नौकरी लाग गए बाटे। जानत हऊ जिज्जी, महीना का 70,000 रुपया महीना पाओ। अरे हमार मझली, तही तो हमारा सब सपनवा पूरा कई देहे। हे भगवान भोलेनाथ, तोहार बहुत बहुत धन्यवाद। जय पार्वती मैया की। अब की सोमवार के भोलेनाथ बाबा के मंदिरे में दुई बाल्टी जल चढ़ाउबे। हाँ, सब लोटम चढ़ावत है बहिनी, हम गगरम जल लई जाके चढ़ाउब भोलेनाथ बाबा का। जय हो भोलेनाथ बाबा की। आज भोलेनाथ बाबा और पार्वती मैया की कृपा से हमारी देवरानी का नौकरी लाग गई। अरे हे दुलहिन, इतना खुशी का बात ही बाटे, नाई भगवान पैसा देहे हैं बहिन, तो मिठाई नाई सही तो कम से कम जा ले, गुड़ाई ले आवा, घरम धरा बा, लाई के बांट दिया टोला मोहल्ला में सबका, सबका बताई दिया कि हमार देवरानिया नौकरी पाई। और का अम्मा, काहे नाई, कौनो शुभ काम होए पे मुंह मीठा करब जरूरी रहत है। तू अम्मा यहीं बैठा सब जनी, हम जात हई सबका मुंह मीठा करा के आउब। का बताई बहिनी, हमरे छोटकी के नौकरी लाग गए। अब हमार छोटकी बढ़िया नौकरी पे जात है। अब हम घरे रही थी, अपने बूढ़ा के देखभाल करी थी, खर्चा पानी निकल आवत है। और जानत हो बहिनी, हमरे झिनकू बप्पा चला गए परदेस। हाँ, उनका भाड़ा किरावा जुहाई दिहन, कहिन कि मलकिन हियाँ रही थी, वह 1000, 2000, 3000 से ज्यादा कमाई नाहीं पाई। शहर में चला जाबे, कुछ नाहीं तो 15-20 हजार कमाबे करब, 10-12 हजार। वही के मारा बहिनी पठाई दिहन उनका परदेस। अब बहिनी खाए पिए के टमाटाइन लाग धीरे धीरे थोड़ बहुत। अब ऐसे पैसा वैसा बटुअर बटुअर, कुछ झिनकुआ बापा कमाई दई है, कुछ कलुआ बापा कमाई दई है, कुछ हमार मझिली कमाए, अब घर वर बनवाए लिया जाए। अब हमरे सबके दिन लौटी आए बहिनी। लेकिन का कही हो बहिनी, जब से हमरे झिनकुआ बापा चला गए परदेस ना, तब से हमार मनई नाई लागत। हाँ, नहीं तो जैसे बहिनी संझा हुआ था ना, बस वही झिनकुआ, वही झिनकुआ के बापा के हमार ध्यान चढ़त है। दिना भर ना याद करित बहिनी, दिना भर बिल्कुल ना याद करित, दिना में यादे ना आवत उनके। जानत हो बहिनी, संझा काहे याद आवत है? संझावे त हमरी ताई जलेबिया समोसा लइके आवत रहे, यही के मारा बहिनी याद आवत है। हाँ? कि हरे रामा पिया गए परदेस, लिखई ना पाती रे हरी। कि हरे रामा पिया गए परदेस, लिखई ना पाती रे हरी। अरे होए बहिनी, चिट्ठी फिट्ठी जमाना कहाँ बा अब? जब मोह लागे बहिनी, वही मोबाइल में वीडियो कॉल लगा के बतलाई लिया करबे, छुट्टी। हाँ बहिनी, अब तो बड़की मोबाइलिया लइ लेहे हई। हाँ, झिनकुआ के बापा गए हैं जब कमाए, तो 10,000 भेजिन बहिनी, तब गए खरीद के लइके आयन है। एतना देर बहुत आराम कइ लिहन बहिनी, देवरनिया हमार गए बाटे नौकरी पे। चली बहिनी, घर का काम धंधा हाली हाली निपटाई ली। हाँ बहिनी, छोटकी हमार नौकरी पे जात है, यही के मारा हम ओका घर के कौनो काम करे दीत नाय। हाँ, घर के सारा काम हम कइ ली थी बहिनी। हम कही थी ना हुए कि छोटकी के मन मा कि हम बहरवा खटी तब के घर हम आए के खटी। देखत है छोटकी, भगवान के कृपा और तोरे मेहनत से आज घरौ बन के तैयार होइगा अपने सब। यस जिन कहा जिज्जी, जेतना मेहनत हम करे है जिज्जी, वकै चार गुना मेहनत तो तू करे है, तब ई घरा बना बा। चला दुलहिन, दोनों जनी की मेहनत से आज जान लिया, अपने सबके खुशी फिर से वापस आई। सही कही अम्मा, जान लिया, इतना बढ़िया वीआईपी घर बनवाई लिया गा, लड़कन का नाव बढ़िया बढ़िया स्कूल में लिखाई दिया गा, ये सब पढ़त लिखत है अच्छे से, अच्छा खान पियन होइगा, अच्छा पहिनावा होइगा अपने सबका। और काव चाही अम्मा? अरे हे दुलहिनिया, कलिहा हम छत पर चढ़ी रहन है, छोटकी जवन मेर घुर घुर ताकत रही, हम कहन ताका भतार काटो, ताकि ताकि वहीं मरी जा। हाँ, तू सोचे रहू कि हम गद्दारी कइ लेबै, त इनके सबका दिने न लौटे। देख देख वैसे आँख फोरा। हाँ माई, उ तो देख देख जरतिन होए, यह सोचत होए कि गजब एनहू सब आगे बढ़ि गइन, एनहू सब घर वर बनवाए लिहिन। जरै दिया जिज्जी, जरै दिया उनका ऐसे देख देख। अपने सब मिलजुल के रहा जाए प्रेम से, उनसे कौनो मतलबै नाई न अपने सबका। हम तो बोलित बोलित ना तकबै नाई करित, वहीं कहूँ मिलत ही दाहिन। बोलबा न किहू बहिनी, बहुत खतरनाक ही बाटे। हाँ, जब औते भर में देखियो, सबसे छोट मोट होई के पहिले न लगे होई गए, और नौकरी पौते अपने सबका एहसान भुलाई गए, तब वो कुछ भी कह सकत। नाही जिज्जी, हम उनसे बोलबै नाई करित। अच्छा हे मझिला, आज खूब बढ़िया खीर पूड़ी पकौड़ी खाए के मन कहत बा। चल तू बहिनी खूब नीक नीक बनौती, आ सब जने खावा जा। चला जिज्जी, काव करइन का बाटे, छुट्टी मिलिन बा हमका 1 महीना ड्यूटी से, बढ़िया नीक नीक बनावा जाए, खावा जाए। ऐसे ही बनल रहे हमनी के प्यार हो, नजर ना केहू और के लगे। हो ऐसे ही बनल रहे हमनी के प्यार हो, नजर ना केहू और के लगे। हो ऐसे ही बनल रहे हमनी के प्यार हो, नजर ना केहू और के लगे। अरे हे मझिला जिज्जी, मझिला जिज्जी। अरे मोरी मैया, ई के आ बहिनी बीच रहिया हमका मझिला जिज्जी, मझिला जिज्जी कह के बुलावत बा। अरे मझिला जिज्जी, अपने छोटकिन का एकदम भुलाई गई का? कवन छोटकी आ फोटकी? तैसे नगिनिया हम बोले नाहीं चाहित। 50 दाईं तूसे हम कह दे है कि हमका बोलकारा ना करा तू। काहे हमसे बोला थी? अरे मझिला जिज्जी, रिलैक्स, रिलैक्स, काम डाउन। इतना गुस्सा ठीक नहीं है। का रे भतार काटी, तोर सत्यानाश हुआ, तोर पूत भतार खाई। आहे हमका ते कूल डाउन, कूल डाउन करे। चलिन जाओ ना, 72 72 गारी अब्बे दियबे तू का, एका जान लिहो। मारी हमरा सबका गटई काट लिहो, गद्दरनिया, बेईमनठिनिया। आपन गहना गुरिया, घर दुआर, खेती बारी कुल बेच के कर्जा उधार लइके तुमका पढ़ाइन लिखाइन हमरे सब, और नौकरी पौते हमरे सबका घर से निकाल दिहो। कौने मुँहे ते बोले आए है हमसे भतरा काटी? क्या मझिला जिज्जी पुरानी बात लेके बैठ गई? जो हुआ जिज्जी वो सब भूल जाओ, समझो अच्छे के लिए हुआ था। अच्छा भतार काटो नगिनियो गद्दरिनियो, जवन भा अच्छे के ताई भा। ई नाई देखत हो केतना मुसीबत झेल झेल आज हमरे सबका दुई टाइम का खाना नसीब हुआ तबा। तिनची नीक के खाए जिए लागेन हमरे सब, तो तू आए हो हियाँ बोले हमसे। अरे मझिला जिज्जी, वही तो मैं आपको समझा रही हूँ। अच्छा सोचो, अगर मैं आपको बाहर ना निकाली होती तो आप अपने पैर पे खड़ी हो पाती? आप भी मेरे सहारे बैठी रहती, जिंदगी भर उस मोटकी की और बुढ़िया की सेवा करती, और अभी भी तो वही कर रही हैं। इतना अच्छा नौकरी मिली है आपको, इतना अच्छा पैसा कमा रही हैं। मान लो हमसे थोड़ा कम ही कमा रही हैं, फिर भी तो हर महीने का 70-75 हजार कमा रही हो ना। फिर भी तुम बिल्कुल पागल हो। बताओ, पैसा खुद कमा रही हो और बैठा के बुढ़िया को और मोटकी को खिला रही हो। मोटकी तो अनपढ़ है, लेकिन तुम तो पढ़ी लिखी बेवकूफ हो। नाही भतार काटा, हमार बूढ़ा, हमार जेठान हमरे सबके साथे इतना करे हैं, तो उनका ना खवाई, उनका सेवा ना करी, चली तोहार सेवा करी। ओहो जेठानी जी, आप तो गुस्सा हो जाती हो। अरे मैं जो कुछ बोल रही हूँ आपके फायदे के लिए बोल रही हूँ। मैं तो बोल रही हूँ मेरी तरह आप भी अलग हो जाओ अपना घर लेके, और अच्छी खासी नौकरी है, बढ़िया अपने बच्चों को बढ़िया अच्छे अच्छे स्कूल में पढ़ाओ और बढ़िया अच्छे से खूब ऐश से जियो। मुझे देखो, ना किसी का डर है, ना किसी का टेंशन है। अपना कमाती हूँ, अपना खाती हूँ और मस्त घूमती हूँ। न सास का टेंशन, न जेठानी का, न जेठ का। और बताओ, इतना इतना पैसा कमाती हो, सारा पैसा तो मोटकी, मोटकी के बच्चे और उस बुढ़िया के ऊपर खर्चा हो जाता होगा। उसकी सुई दवाई, उसके बच्चों का फीस और घर का खर्चा, 70-75 हजार तो ऐसे फुर्र हो जाते होंगे महीने में। सोचो, अगर वही पैसा खुद अपने पास रखोगी तो कुछ नहीं तो 10-20 हजार खाने में चला जाएगा और बाकी पैसा तो बचेगा। सारा पैसा बैंक में जमा कर लो, 4-5 साल में, 10 साल में कितने पैसे हो जाएंगे। आखिर पैसा रहेगा तो पैसा काम देगा। और ये बुढ़िया क्या साथ देगी, वो जेठानी क्या साथ देगी तुम्हारा? अरे हमारी मैया हो, बात तो सही है कहती बा छोटकी। और तो और मझिला जीजी, वो मोटकी के बच्चे भी बड़े हो रहे हैं ना, उनकी शादी भी तुमको ही करनी पड़ेगी, सारा खर्चा तुमसे ही लेगी मोटकी। मैं तो बोल रही हूँ, आप भी ना मेरी तरह आजाद हो जाओ, अपना घर ले लो, अपना कमाओ, अपना देखो, और उन लोगों को छोड़ दो, जाए चूल्ही भाड़ में। अरे बहिनी, ई बतिया तो हम कभो सोचबई नाई किहन। आखिर बहिनी, रुपया पैसा अपने लगे रहत है तो कामे आवत है। आगे बहिनी के कब बदल जाए, केउ जानत है? हमका लागत बा बहिनी, छोटकी जवन कहत बा वैसे हमका करे के चाही। रुका रुका भैया बहिनी लोग, आगे के कहानी अगले वीडियो में। दखिनहा चाची के मन मा काव चलत बा, आगे काव करइया हई, और बड़की जिज्जी के और बूढ़ा के आगे काव होए, ई सब देखे के ताई वीडियो के अगला भाग जरूर देखत जाए।